काउ कही बहिनी, आज खिचड़ी हुए। अपने नंद लोग का तीनों जनी क बोलाए रहन कि आओ खिचड़ी के दिने खिचड़ी खाए लिहो। अगोरत रहन, एक्को जनी देखाए नाई परी। तब फोन लगाएन, तीनों जनी कहीं भौजी बड़ा ठंडी है, ठंडिया में नाई आए पाइब। लड़कन पड़कन का लइके आवे क है, चार चार ठू गेदहरा हैं सब जनी के। तो बहिनी हमार फर्ज रहा, हम कहि दिहन तीनों जनी कहिया, अब नाई आई, ओमे हमार कौनो गलती नाई है। यनही तीनों जनी के नाते हम नैहरे नाई गएन कि हम नैहरे चली जाब तो नंद लोग हमरे अइहैं तो बूढ़ा का बनावे खियावे के परी। जनते ही हो नंद लोग हमरे एक ठो गिलासा नाई ढोवत ही कहियो। ना अपना तीनों जनी आई ना हम्मे जाए दिही। अब बहिनी हम सौकेरे जान गए होइत कि ना अइहैं एक्को जनी, तब हम चली गए होइत। अम्मा हमरे फोन लगाए रही सुबेरा में कि अइबो नाई बहिनी। अब नैहरे नाई गएन, नंद लोग नाई आई केहू जनी, तो हम बनाइत है खिचड़ी और दखिनहा ललका के बोलाए आएन है कि हमरे किहाँ खाए लिहो आज। सब्जी बना के उतारे हैं, खिचड़ी धरे हैं चूल्ही पहिया, होई जात है उहो उतार के पिसान सान के थोड़े पूड़ी छान दिए। और अम्मा गए रही नहाए, नहाए के आवे तो कहि देई गरमे खाए लिए, नाहीं तो खिचड़िया उचड़िया सराय जात है बहिनी, तो नीक नाई लागत है। और ललकी दखिनहिया का जनी बोलावे जाए के परी कि चली अइहैं खाए। उन्हन का इहे गार रहत है, कौनो चीज कहि दो आओ खाई जाए तो चार दाईं सिफारिश करो कि आओ खाई लियो, आओ खाई लियो, तब देखाए परत ही दोनों मिली। बस भले सत्तिया राख बैठी रही हैं 4-4 घंटा। बहिनी हमरे बूढ़ा नहाए ही जड़ान होइहैं, जाई कहि दी चलो अम्मा वहीं चूल्हिया के बैठ के गरमे खाई लियो और तापी लियो। अम्मा, ए अम्मा, कहाँ चली गई बहिनी? कहीं वह घरा पर से नहाए वहाए का आइत है, देखाए नाई परत ही। अम्मा, ए अम्मा। का हुआ रे मोटकी, का गोहार लगाए है? अरे अम्मा, का गोहार लगावत है, यह बोलावत रहन कि गरमे है खिचड़िया, चलो खाई लियो। अबहिं उतरते हैं चूल्हिया पर से और नहाए ही जड़ानो हुअबो, चलो वहीं तापा करो, खाई लियो। का कही मोटकी, हमरे धसी नाई। आज खिचड़ी त्योहार है, हमार एक्को बिटिया नाई आई, हमरे खिचड़ी धसी नाई। हमार तनिको इच्छा नाई कहत कि खाई लिए हम। अरे अम्मा, तब का करबो, अब नाई आई तीनों जनी ठंडी के मारे। हमहू कहे रहन कि चली आओ बहिनी, तुहू कहे रहिउ तीन चार दाईं फोन लगाए लगाए। अब जब नाई आई तब का करबो, अपने घरे बनावत खात होइहैं। नाई मोटकी, जियरा नाई मानत है हमार। हर त्योहार के हमार बिटिया आई जात रही, अब की नाई आई। अरे एक्को मिली चली आई होती तो जियरम तिहा होई जात। अरे अम्मा, तब ओका खरती का करबो? आज हमरे अम्मा रोवत होइहैं कि हमार बहिनी नाई आई। अब वही बच्ची लोग के चक्कर में हमहू नाई गएन। अच्छा चलो अम्मा, अब सोचो वोचो ना कुछ, चलो खाई ले चुप मार के दुई कवर, गरमे है, नहीं खिचड़ी सराय जाई तो अच्छा नाई लागी। चलो घी निकार के धरे हैं हम। सुबेरे से आशा लगा के बैठी रहन कि हमार बिटिया आई जइहैं, खिचड़ी खावा जाई संघरिये। अरे अम्मा, तब का करबो, हमहू अगोरत रहन, जब देखन नाई आवत ही, एक्को जनी नाई देखाए परी, तब हमहू फोन लगा के पूछन, तब कहीं कि नाई आए पाई भौजी। चलो अम्मा, बहिनी लोग नाई आई, तो हम ललकी दखिनहिया के कहि आए हन कि आओ खाई लियो हमरे किहाँ खिचड़ी। आ चलो तू भीतरा तौलिक तापो, हम जाई ललकी दखिनहिया के बोलाए आई, तब वही लागे संघरिया खावा जाए सभी। मोटको भतार काटो, हमरे बिटियन का नाई चिंता है ना। हो ललकी दखिनहिया कहि के आई खाए का, कोनो नंद रही उन्हने, उतने तो देवरान लागत रही न कहे। रे सखी हुए, संघरी आवत जात ही, चार गाल बतुआ के पावत ही, काहे नाई कहिए दोनों का। चलो अम्मा, चलो तौलिक तू, हम बोला के लेके आई था। अरे जिज्जी, कहाँ जात हियो? अरे आई गई दखिनहा, ठीक किहू बहिनी, आई गई। हम जे जात रहन बोलावे कि कहे रहन खिचड़िया खाए कहीं आवती, खाई लेती। अरे जिज्जी, हमरे सब खाई लिए बब्बा, अपने नंद लोग का पहिले खियाओ, अम्मा का दियो खाए। अरे दखिनहिया, नंद लोग हमरे कहाँ आइन? वही के नाते तो हम तोका कहि के आयन है खाए के, ललकी कहिया। होशियार तो हइये ही तू, नंद लोग आए होती तब का करे हमरन के पूछतिउ। देखो भैया बहिनी लोग, हम कही कि कौने खुशी में हिया बड़की जिज्जी आज खिचड़ी के त्योहार के बोलावत ही हमरन का खाए खाए। कौनो त्योहार के नाई कहती कि आयो खाई लिहो। और जब जानी है कि नंद लोग नाई आई हैं हमरे, तब आई हैं हमरन के कहाए कि चलो खाई लिहो। यस जानत होई तो उबे ना करे होइत हम। काव कहत है दखिनहिया, कुछ कहत है? नाई जिज्जी, कही था ललका जिज्जी नाई आई, जाई बोलाए लाई हम। हाँ दखिनहिया, जा बोलाए लाओ, तौलिक हम चली निकारी खनवा, तब आओ तब खावा जाए संघरिये सभी। और कलुआ को बोलाए लाए, भुलाई गए रहन कलुआ का कहे के, लेकिन लड़का हुए आई खाई लिए। अब यहीं बैठ के निकार के खाना अगोरेव, न कलुआ देखाए परी, न हमरे दुई जनी देखाए परब। बड़ी होशियार है तू। चलो अम्मा चलो, ज्यादा सोचो विचारो ना, चलो खाई लियो दुई कवर, गरमे है। आ ललकी दखिनहिया आवत ही, कलुओ आवत है, सब जने खाए पी लिया जाए, सौकेरे माथ धोए लिया जाए, कहूँ बाहर के कौड़ा उड़ा तापा जाए, बड़ी ठंडी है आज। चल फिर से लगा दे फोनवा, दुई बात बतवाई ली अपने बिटियावन से, तब चली खाई। अरे अम्मा, चार्जिंग ये नाई है वहाँ, सुबह 2 घंटा अपना सरी सरी बतुआनी हुआ, 1 घंटा हमें लाग गए बतुआ, कुल चार्जिंग वराई गया, चार्जिंग ये नाई है, अब चार्जिंग वार्जिंग करब, लाइट आई तब दिए बतुआयो। आओ निकारी से चलो खाई लियो पहिले, तब अस्थिर ले बतुआओ लगाई दिए अब।